अरे घूघाट तरे धई दाबई, गोरी गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। अरे गइली बजारे गोरिया के साथे, अरे खाई लेहे गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। भौजी गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। कहो बाबा, ई कवन मंत्र है? देख ले, टोक दिहू, बहुत मंत्र ही ना काम करे। हे छोटकी, छोटकी, पता न काउ करत घरा में, छोटकी। काउ है दीदी, केस बोलावत हू का? अरे, यही के नाते बोलावत अही है, गाँव के मेहरारू अही तोहका देखई, अगर कौनो चीज देइ ने, खाऊ जिन। तोहका हम लड़के लागत अही जौन खाई लेबै? अरे, बहुत जनी लबलबाही रहथिन नैहरे में ना, तो ससुरो में जे जवन चीज देत ना खाए के ना, खाए लेथिन। हम रहीसदार के बिटिया ही, लबलबाही ना होई जानू। अच्छा चला ठीक है, हमार गाँव ना भुतहा परतहा है, लिहू जिन। ठीक बाटे दीदी, जौन कहबू तौन करम, और केहू के हाथ के लेब ओब ना, ठीक बा? हाँ, बतिये तिये बदे ना रोकत है, बतियाए लहू, ठीक है? चलो ठीक बा। हाँ, जाए अंदर। हे सुनत हू? का हुआ है हो? तहार देवरानिया आ गया, हमका मिठाई उठाई खियाउबे नाई कहू। तू गजब के हू बहिनी, ओकरे साथे मिठाई उठाई अउबे नाई किन, त कहाँ से तोका खियाई देई? हमरा घर चाटे चले आवत मुँह उठाई के। केतना तू देइन देहे रहू, हेतना देहे रहू, एक में से आधा दिन रहू है। अच्छा, तार देवरानिया कहाँ बा? वही घर में बा, ओलरी बाटे, काहे के? जाए मिल ली? अरे, त जा तो काहे मिल ले, बोल बतियाई ले, का हम हरकत ही? हमका मिठाई खियाई दू ना। कहा तई बहिनी, दोंग आए रहा, लेकिन मिठाई ना आई रही ओकरे साथे। हमरा घर चाटे चली आई, हम आ गया तो एंकरे मिठाइये ना आने। हाँ, अब तू रहे दू, देख जा। जाए मिल ली तब? हाँ, त जा तो काहे ना, हटा। जा रहे। हे दुलहिन बाटू हो, हे दुलहिन, निकला बाहर बाहर आज के। के बहिनी यहू अलार्म देत हू है? हाँ, हम तहार चेहरा देखे ला आए देख रहे। ले। हाँ, तू तो बहुत नीक हू है। हमरे नजर उजर लगाऊ जिन। हम लगावत ना यही। चलो ठीक बाटे है। मुँह देखाई लाई ले हू पैसवा? नहीं, हम तो पैसा नहीं लाई यही। ए गाँव कैसन कैसन मेहरारू हैं, दुलहिन देखे चली आवत हैं, मुँह उठाए के एको रुपया नहीं देत हन हमका। अच्छा, तो मिठाई के बात हो रखी ने? हाँ, मिठाई उठाई पाए रहे खूब ढेर के, लेकिन खतम होइ गए बाटे, सब खाए डारे हैं। तार जेठनिया कहत रही, "ओ मिठाई नाई पाए ना," और हमका बहकावत रही है। बहिनी बिटिया के देख ना विदाई होइ गए, कुल चुक गई मिठाई उठाई। तू झूठे कहत हऊ का? झूठ नाई बोलत है, चुरकुनी नाई बाटे है, कुल खतम होइ गए। अच्छा, एक बात कही? कहा। तू तो बड़ी नीक हऊ। अरे, हम तो नीक बटबई की ही है। और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। काहे के? कुछ नाई। तोहर घर कितनी दूर बाटे, जो नाई जानत हूँ हमरे घर के हाल? हमार घर ना 10 किलोमीटर दूर बा। अच्छा, तबई नाई तोहका पता बाटे। हाँ, चला, पता ना? हाँ। हम तोहरे बदे बिस्कुट लाई ही। अरे, बिस्कुट लाई हो? बिस्कुट त हमार बहुत पसंद चीज है। खाबू? हाँ, हम ओका बहुत खाई, बचपन से खात ही, हमार आदत पड़ गई। ला, खाई ले। ले, तू खाई ले। नहीं, हम ना खाब। भूत उत ना देता हूँ, हम ना लेते, नहीं हम ना बहिनी, हम भूत ना देत ही, हम इतना पागल थोड़ी नहीं है। नहीं, भूत उत ही गाँव ज्यादा खियावत हन हमका पता। नहीं, हम भूत ना देत ही है। सही में नहीं देता भूत? सही में नहीं। बिस्कुटो देखे मेरा ललचू लागा, जीरो डेरात बा। नाही, ला खाई ल, कुछ ना होए। सही में ना होए? ना होए। अगर होएगी ना, तहार 10 किलोमीटर घर दूर बा ना, तब बताऊ। हाँ। ना तू खाई ले। नहीं, हम ना खाब। बहुत नीक बा। अब हम चली? ला, इहो खाई ले। जाई ने? जा। भल्ले अंगरे बिस्कुटे में भूत करवाए ने खियाए दे ही। अबे पगलाई ही जरूर, पगलाए के ऐसे घूमत रही ऐसे। चलता ही अब। कहाँ जा रहा भौजी, कहाँ गए रहू? घरे तोर भौजी के देखाई। देखू? हाँ, देखे हा। निक हन कि नाई? ओ तो बहुत निक हन है। अरे मिठाई उठाई पाऊ कि नाई? जब तोहन काटे तबे तो हम पाउब। जैसे नाम जहर, वैसे जहर बोलते हुए, तू टेंशन मत लो, तो कभी तो प्रमाण बम लेके खा लो, दग जाओ, मतलब एकदम अघाई जाओ। हाँ, हमका अघुआवा जिन, हम खा ले खरीद के। क्या बड़ी जल्दी में हो? हाँ, हम जात ही, हिंगे बकवास नाई सुनक बा। ये ना मुझे। कहाँ गए रे कुल मिली? कहाँ गए ना? कहाँ गन? का भ रे छोटकी, तोका? तोका हम खाइ डारब। अरे मोर माई! अरे, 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 का रे? का भा तोरे? हम मांस खाबई। मांस? अरे मोरे माई, का भा? किस पगलान यही? हमका मांस चाही, हमका मांस चाही। मुर्गा लेब, मुर्गा। मुर्गा? हाँ, मुर्गा लेब। अरे मोरे राम हो, ई पगलाइ के बाटइ। का भा बताओ? खसी कलेजा लेबै। अरे कहाँ से हम कलेजा लाई? लागत भूत पकड़ लेस। कहाँ से तोरे भूत पकड़ लेस रे? मार हथवा देखा चबाइ लेस। देबी कि नाहीं तई? अरे मोर माई, हम कहाँ से देई रे? देबी कि नाहीं? अरे कहाँ से हम देई? तब जल्दी से लाओ हमका। हम मुर्गा उर्गा कुछ नाहीं खाई। जल्दी से लाओ। पगलाइ जाब, का करी अब? अरे भौजी, का बा? मांस खाबै। अरे मारे। मांस खाब। ये भौजी, ये का होबा? अरे का बताई छोटका, हम गए रहे खेते में, ई तो अबहीं देखत रही पगलान बाटे, इधर पता न का भा। अरे एकरे भूत प्रेत पकड़ ले लागत बाटे, कहाँ गई रही? ये गई नाहीं ने, घर से अबहीं नाहीं ने बैली है, कहाँ से बाहर निकली? अरे नहीं, हमें लागत केहू आए रही है, केहू आए रही है। अरे भौजी बचावा, अरे भौजी। ए भौजी, ई तो एकदम भेड़िया नहीं खूंखार होई बाटे। मुर्गा लेब। अरे भौजी, बहुत डर लागत हमरे। अब का बताई हम? खसी करेजा लेब, करेजा लेब। अरे खसी ना हो। जल्दी से लाओ, जल्दी से लाओ। यही भी देख, कहीं घर वाले की कावा चिंता करना कि मर जाए, सब घर में आ जाते हैं। अरे भौजी, हम तो खा ही जाते हैं तो। भाई रे, अब का करी, कहाँ जाई हम एका लेके? तो ना बकवास कर दो, ए! मुर्गा लोग पे। चला ओझा बुला। ए, ए, छोटका, अब का करी बतावा? अब का कही जाए, चला फेंक देगा। के यहाँ रहा है? छेना चाही 1 किलो, लड्डू चाही, बतासा चाही। तोहरे बापू दे रहे हैं। तो अरे भौजी, बताओ। अरे, कभी ना खाए, छोड़। ए भौजी, जल्दी ला। पगला बा, हमसे जाते ओझा बुला के ले जाओ। ए, चल रे। चल, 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 जल्दी। जल्दी लो। अरे पियऊ दूबर भइला हो, सवतिनिया के चक्कर में पियऊ पातर भइला हो। पियऊ दूबर भइला हो। बाबा हो। का हो चेला? तो यार भैंसवन का नाई मोटात चला जाता, दुबरात काहे हा तू? अरे पगलू, दुबरात नाही, मंतर रहाई है। तोहे कुछ पता बा कि नहीं? मंतर जेकरे ही मार देबा, तू सार मोटाई जाए एकदम। मोटाई न जाई है, मंतर आज कामे करत बाटे ही आजकल, जानता है, जवन भूत आई है ना, हाँ। सब मॉडर्न जमाना का है ना एकदम। हाँ, उन्हें बकरा ओकरा खाए के मोटान उटान रहा वही। अब भोजपुरी गाने सूटो करत है। हाँ, ठीक है बाबा। जैसे चुए कोइया राजा, वैसे चुए महुआ, जैसे चुए कोइया राजा, वैसे चुए महुआ। बाबा देखा भागत है। बाबा जय महाकाल। जय जिया, निके रहा बच्चा, बतावा। बाबा, बाबा, ई गलत बोलत है। महाकाल कैसे कहत भाई? ओझा है ससुर, उल्टा सीधा बोलत बाटा है। बताओ का समस्या बा है? बाबा जानता है ना, वो हमरे भौजी नई नई आई हिन ना, हाँ। उनकरे भूत पकड़ लेहे बाटइ। भूत पकड़ लेहे बा? हाँ। बाबा, समाधान जानता हो है? जाए। हाँ? हम आइन शादी करब उनसे, एकर भौजी से। अरे ससुर, पागल हा, हा? तब बाबा के साथ तब कहत भौजी तो? भौजी के झारे के बाटइ है इनके ना? अच्छा, झारे के बा? हाँ, हाँ बाबा, जानता है ना, वो जवान भूत पकड़े बाटे, हथवा हथवा कुल काटे लागत हइन, मांस मांगत हइन, कलेजी ओलेजी। वाह, सब समझ गए, समझ गए, एकदम बहुत सही जगह आए बाटा है। हाँ। ऐसे बीमारी के इलाज हमरे लगे बाटा ही। अब्बे 1 मिनट में सारा भूत उनकर गायब कर देब हम। हाँ, एक जने बताएन, कहन बाबा बहुत सही है, उन्हन के लगी जा। हाँ, बाबा के जाना, जे दरबार में तू खाली नहीं आ जाता है, ओकर बिना गोड़े हाथे पहुँचा उठत, ठीक है? चला। हाँ, बाबा। एक काम करा, सब नींबू उम्बू भरा। चला, बाबा। हाँ, अगरबत्ती के बुता के ले ले, फिर काम लागे। हाँ। ले पकड़। लाओ। बहुत सही समय पाई गया, जानता है? नाहीं तो अब्बे हम जानता है, साधना पे जवाइए रहे हैं। मतलब नाहीं। जाए चले जाए गुफा में ना, तो जाला निकली इतना तब जल्दी, तब भियाने समाधान हो पावत। नाहीं चला। बाबा, बहुत जरूरी, चला जल्दी। चला। आवा, आवा। आइ गए? हाँ। यही घर आए तहार? और का? चला ठीक बा। बैठबा? तो ससुर तोहरे मुड़ो बैठे बा? नहीं, नहीं बाबा, ले चल, चटाई ले चल। चटाई लाओ, सहूर नाहीं बाटे है, बाबा का अपमान करत बाटे, मंतर काम ना करे वहाँ। बाबा जाने चटाई उटाई जिन बैठे जानता है कि नहीं आए? तब कहाँ बैठबे? गद्दा उद्दा मंगाओ तो ठीक रहता है। प्रधानमंत्री है ससुर, गद्दा मंगवा दे तोहे खातिर। अरे प्रधानमंत्री बैठे थे का? बैठी चटाई पे। लिया क्या बाबा? हाँ, लिया को चप्पल निकाल दे, सहूर नाहीं बाटे, निकाल चप्पल। सारा मंतर गड़बड़ाए देता है ना। बैठी बाबा? हाँ, बैठ। अब सारा सामान निकाल ले। हाँ, निकाल लेता है। तै कौन है रे, करियवा? ए, हमारे हो करियवा, हम एकदम सुंदर आदमी यही है। अब कितना हमार जवन है, अमेरिका में रिश्ता होत रहा, सब नहियाए रहे हम। ए, मुर्गा उर्गा खसी कलेजा उलेजा ना देखात बरे। ए, चुप रहा, अब भाई सारा भूत उतर जात है। चला, अगरबत्ती जलावा। रानी, तू टेंशन जे लबे, तार सब उतर जा भूत। ई का हुआ है? मुर्गा चाही। चुप रहा, कहत ही। ससुर, उ लेड़ी है सुगरी के। सुगरी। सेंटवा ना आई रे। चुप रहा, कहत ही, मंत्र काम ना करे वहाँ। अरे दूसरे कई मेहरारू लागई तोहका हूर बलमुआ, देखा घूरे घूर बलमुआ ना। बाबा तो बुताई देस। हैं? बुताई दे। धरा। धरे, धरे बा। ये अगरबत्ती है? ये सास हम ओझल्ली बहुत देखे ही रे, तो हाँ, ये सास ओझल्ली ने चुनकिए उचार के मारी थे। हम इतना बड़ा ही हाँ। ए, ज्यादा फनफना जी तो फिर शक्ति का अंदाजा ना है तो है। अब भाई तो का हम गोजर बनाई देबे ही। तो उन्होंने हमारे खरोवा सोच न कह पाऊंगा। हैं? कहाँ से आई यही था? ये का बताओ पहले। हम कहाँ से आई यही? हैं? ओकर तो हम न पता कइ पाउब रे। ना पता कइ पाउब? ना पता कइ पाउब। मामूली हो जाए। हियाँ दे। बाबा पकड़ा। ऐसे मार दे। अरे कायदे से बैठी रहा बाबा, रच के देखता ना। देखा तो ही है। अरे मोर माई तो ए, ना, ए, कटे हमका फूकत संपादक जी, पहले तू बतावा, के आए रहा तोहरे घरे? अरे का बताई, एक मिली हुई जहरी आए रहे और केहू तो नहीं आए रही है। जहरी आए रही ने? जहरी लाल है बिस्कुट, अब बिस्कुट हम देवे का? बिस्कुट खाई तई ने? बिस्कुट खाई ने? बिस्कुट चढ़ाओ बा? कहाँ बा? बिस्कुट खाऊ है, बताऊ कि नहीं? बताओ, बिस्कुट खाई है कि नहीं तई? ओ, खाई हम। के बिस्कुट खाए रही है? कौन थे? पान खाऊ है? तो का जना नाई भूत तू चापी दे, बिस्कुट खाता हूँ है? बाबा, हैं? टकला करे के पाए कर। हमार पूरा खड़ा आ जाना, तो उन्हें उठा के भस्म कर दे। देखा उहे जहरी लाई बाटई है। जहरी? जहरी लाई है, बिस्कुट इनका खियाए बाटई है, और इसे काम ना करे, और इसे इतना जल्दी छोड़े ना एका, जहरी घरे जाए पड़े। हमका खसी कलेजा चाही, मुर्गा चाही और छेना चाही। अरे मोरे। और दारू लेबे, बियर लेबे। बियर पी है, अरे वाह, नया ब्रांड के बाटे। रुका, एक मंत्र और लगाई तो। हम जानत रहे भौजी, हम जानत रहे, केहू न केहू आए जरूर देहे अरे बाटे। कहत है छोटकाऊ, जहरी हमार मूड़ काट लेहेस। हमें नाहीं पता रहे, ओकरे हाथ हमको देखावा ना कि कब देहेस बिस्कुटवा। बाबा जल्दी जल्दी देखा ना कि खाए ले जाएंगे। अरे कौन सवती संगे काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। ई कौन सॉन्ग सुनावत हरे? हम पचरा सुनी थे। हमार सुनाओ ना पचरा। अहू है भूतल्ली और पचरा सुनबो? हाँ? हाँ, हम पचरा सुनी थे रे। पचरा सुनबो? हैं? तो हम पता नहीं ना, रात महीना चलत रे। अरे कामन भातर काटनी भातार के फंसावले से। तो कथी फंस मुका रे? अरे रानी रुकी रे, हाँ भाई। अरे। हमार तो ही शादी होए 2-4 साल के बाद। बाबा, तू कसबस बनाए के पावत हा? मंत्र पढ़ाई देत बेक्काऊ, एको मंत्र पढ़ाई देत बाटे, ये सारा भोजपुरी गाना हम भुलाए जात बाटे है। तो नन का अंतर मंत्र कामन करे हम रे, आगे हम बहुत बड़ा रही रे। तू चुड़ैली शादी करत है? हे, कुछ और मंत्र गावा, कुछ और मंत्र चलावा बाबा। मंत्र चल रहा, टेंशन जिल्ला, सुने रहा। अरे पिया मोरे जाहो जानी कलकतिया, उहाँ सवतिया बासे ले। कि पिया मोरे जाहो जानी कलकतिया, उहाँ सवतिया बासे ले। भला राम, राम भा, देखा, मंतर काम कइ देहे बाटइ, अब जाए पड़े जहरी खिए, तबे छोड़े, एकरे अंदर में एकदम बकायदा हिल गई बाटइ है। हे अब एकदम बाबा। खियाए देहे बिस्कुट, पाई खाए नहीं बिस्कुट। हे बाबा, एक काम करा, उहे भूतवा ना ले जाओ, उहे खियाए दे। जानता हूँ भौजी। जहरी खिए, चल जहरी खिए ले आई के। चला बाबा। चला, चला, चला बाबा। चल। आराम होई ना? आराम बा, अबे ओकरे हियाँ जाबे, उहाँ छोड़वाऊ, तब जाए छोड़े का, ठीक बा? जानता हूँ भौजी, हाँ। जहरा आइन, जहर देख चली गइन घर अपने। अरे, जैसे नाम वैसे काम ओकर, हमें नाहीं पता रहा। जात एब्बे बताई थुन का। नहीं नबेली दुलहिन नहीं, नहीं, घरे केहू का आवे जिन देवा करा, जमाना बहुत खराब बाटइ है। जहर खियाए दे, माउर खियाए दे, अबले तो स्वाहा हो जाते। जना हमसे बाटी ना कंट्रोल कर ले बात, ठीक बा? हाँ, चलो, ठीक है, ठीक, चला, चला बाबा। चला, चला। बाबा, चला। यहीं रह जाओ, हिलो जिन यहाँ से। हाँ, ठीक बा, हाँ, सब अगरबत्ती उत्ती रुका, घेर देत बाटी है। हाँ, घेर दा हमका। चला, चला, चला। आवा। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना कैसे के जियरा जुड़ाई, ए भाई, एगो माई बिना। आवा, आवा, आवा। या, ए बैठे हैं, जहरा ससुर जी हैं। ज्यादा भूत बढ़ गया तोहरे? केस भूत बढ़ गया हमरे? नाहीं, ज्यादा बढ़ गया, बतावा। चाही क्या? पूरा गाँव भेजत बाटा भूत, तोहरे कुछ समझ में आवत बाटा या? अगला इंसान परेशान होत बाटा। तू कहाँ देखा भूतवा के? इनके जवन है भौजी के तोहरे जवन जहरा है पतोह तोहार। हाँ। जाके बिस्कुट हम खियाए देहे बाटे नहीं, सब पता चल गयो हम्मे। तू लेहे आओ तो हम ले लेत फिर। अरे देख, नाहीं दे दिए, फिर ले लिए, ऐसे निकरे। जा लेहे आवा ना, कई भूत बा तोहरे? भूत ना है, ओका पूरा गाँव वाला भूत ओका देहे बाटे नहीं। दुनिया भर एक ढोंगी भूत भूत करत आवत है ना, भूत कैसन खोत गोर करिए। और का, हमार से खतो तो कुल काटे लागिन है। तो जा अपन देखा ना, हमरे लेके आई है। हे, हे, ज्यादा अंग्रेजी जिन छाटा हमसे। हम योग सिद्ध है ही एकदम। हिमालय पर्वत जाके तपस्या के है, तब हमें मंत्र मिला बाटे ये सब। ये कंठी उंठी देखत है? हाँ। ये सब असली है। ये सब डुप्लीकेट है। मतलब हमरे भरोसा ना है तो का हमरे मंत्र के अंदाजा ना बा? रच्चौ ना है, बहुत बड़े बड़े बाबा रहन, कुल सारे जेल में समझ बैठे हैं, जान ला। अब्बे शक्ति मार देवे से ना भैंस हो जाबा, दूध दे लगबा तू। हाँ, बनावा भैंस तो हमें। हैं? बनावा। बनाई दे? तू बनाई दे। चेला बनाई दे? नहीं बाबा, ये गलत काम जिन करा। अरे ससुर, जब इनका भरोसा ना आई बाटई है, तो गलत काम ना करब, भैंस बनाई देब, अब है बो बो करे लगबा, बा, बा, तब सही हो जाबा। नहीं बाबा, गदही बनाई दी। हैं? गदही बनाई। हाँ, गदही बनाई देब हम। नहीं, कुछ बनवा, तू भैंस बनवा, हमरे यहाँ भैंस ना आए ना, तो हमरे यहाँ दूध हो जाए, कम से कम बनवा भैंस। चालाक है, चालाक है आदमी ये। देखत है, भैंस बनाई देब, जौने डेयरी जाके दूध बेचे, पैसा कमाई। देखत है, कितना सरल उपाय लगावत बाटे। 55-60 हजार भैंस आवत है, अब भाई फ्री में बनाई देबे, दूध बेचे चालू कर देबा। नहीं, बनवा ना, बनवत रहा है, बने के दिखावा। बनाई दे? बनाई दे। चेला बनाई दे, बताओ दे चेला। नाहीं बाबा, हम जो कहते जिन बनाओ तू इनका। तू यार समझत काहे नाहीं है? यार, काहे हमारा शक्ति एक जवन है, तू परीक्षा लेत बाटा है। हम परीक्षा ना लेत है, तू झूठ बोलत है, तोरे कुछ नाहीं आवत। देख लिया। गदही बनाई भट्ठा पीटत होई। अब्बे एक ही मंत्र मारब। बाबा जानता है? हैं? इनकर पतोह को बुलावा। हमार पतोहिया है ना, भाई कुटबो करे दून जनिक, जान ला। मंत्र चालू कर दे। तू मंत्र चालू करा, देखा हम बोलाए दे, तुरंत ही कूटे शुरू कर दे। जब से तुम्हें मैंने देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम। देखा? हाँ, देखे हम बहुत देखे मंत्र, का भा कुछ नाहीं भे। हमरे हवो नाहीं ले। अरे, तो तोहका डर नाहीं लागत बाटइ है। लगता गटइयन काट देते इनकर हम। दरअसल बात ऐसन है, आज हम नहान नाहीं बाटे है, मंत्र कम काम करत है, जानक नहीं आए। हाँ, ऐसे गन्हौरा वजह होबे करत, कबहू नहाते ना, तबे मंत्र एको ना काम करत। रोज नहाई थी, खाली आज नाहीं नहान बाटे है। का नाहीं नहाई क्या? बकवास जिन करे, जहर बुलाओ बस, फालतू बात नाहीं करे चाहित हम। ए पतोहिया, पतोहिया रे, आवत बा, मैं बताए तोहका भूत का है बाबू? ए, ओझवा आए बा, कहत बताए, करे इनके पतोही दा कहाँ भूत दई आई है? बाबू, ये क्या है? देख के है, देख। चिन्हत ना ये हुए, बिस्कुट में काहे के भूत दी है? हम तो हरा करिया बा। अरे करियो बोलता हूँ, हम इतना गोल बाटी करिया ही तोहका दिखाता ही है। दोस्त कहता हूँ के? और का हमरे भौजी के भूत दे के आऊ तुहिन? हम तो कह रहे। और का? हे, हे, सब सिद्ध बाबा है, ये सब पता चलता है। बिस्कुट खियाए के आई है, देखे गई रही है। हम खियाए का है? हाँ, तै कही है ला, खाई ले, बिस्कुट खाई ले, मीठ बा है। बहकाई चली जाऊ, पूरे घरे के जौन भूत चाप चली जाऊ, हाँ? हाँ, हम चापे। मार, मार। चला बचावा। हट जा बाबा, बाबा हट जा। हमारे मारा। हमारे बाबा जी, लेकिन हमें मारा भला, लेकिन बाबा जी ने मारा। मारा इनका उ, करियवा आया, हमरे ऊपर नाम लगवावे। बाबा, जब भूतवा सही किया बाटी, तब काहे तोहका मारत है? बचावे चाहत बाटे ने, बचावे चाहत है ने, एका पूरा ट्रेनिंग दे बाटा मारी वाला। रच्चो ना ट्रेनिंग, तोहार सब ट्रेनिंग गड़बड़, जौन भूत झारे वाला ओझा बना डुप्लीकेट ना, तोहार सब ट्रेनिंग गड़बड़ बा। तू ऐसा सब तो ना चल, ना कहीं चाप दे। हे, हे, जवान बाटू टिटिहरी अस ना उठाए के पटकब ना, बा ना, यहीं बीछी बन जाबू, तुरंत बीछी बनबू। नहीं, बीछी ना, मंतरो मारा, हमरे पतोही के मारा मंतरो। हाँ, मार मंतर, मारा मंतर। मारा। बाबा मारा। कहता है कि जराई दे, जर जाता है। नागिन बन जाबू, नागिन। तो बाबा कहता कौनो ना, ऐसे ना खून दे, मुड़वे खून ही नागिन जब बन जाबू। तो का ऐसे डस ले। बाबा हाँ। जौन चक्कू ये ले मार देतन पेटवा में। आई हैं दोस्त के, देखा तू वो स्वीकार करा, तबे जाए ओकर भूत, नाहीं तो हम जान ला, उल्टा सीधा के, उठा, मतलब उल्टा सीधा मंत्र कह देबे ना, तो हम पगला जाबे, तो पतोहू पगला जाइहे, हमार गारंटी न रहे हमू। कौनो गारंटी नहीं है। ना तू ही पगला जाबे, चला जाए हियां से, आया मंत्र मारे हियां। और करे मंत्र मारब, डाइन कताऊ के, जाग दे के आयु भूत आऊ हियां, जवान लड़ाओ तो बाबा से। करियंडा तो ज्यादा जिन बोल। ई ढोंगी है, ढोंगी, एकर कुछ ना हाँ, आवा, ढोंगी, ढोंगी है, ढोंगी। ढोंगी है। तू कौनो मंत्र मारा, हमरे पतोही के मार दे, कच्छेन बनवा। ना मानबा। ना, ना मानब, तू बनवा। ना मानबी तैं। ना मानब, ना एक बात मानब। ये जात ही है। जा। अब भाई उल्टा ही मंत्र चापब जहाँ, और तुरंत तू सब जानता पगला जा, जा भाई से ना, पागल होइके ना नाचे लागत जाबा। हाँ, हाँ, रहत दे रहो, हम सब बहुत भूत देखे ही, चला। जाता तू। मार, और मार, और मार। बाबा चला जानता है। सफाई दे आ जाए। चप्पल नाहीं पहिने, मार चप्पलवा से, भूतवा ना हो, सब छोड़ दे, मार। इनका मार। मार, मार, मार। इस बात। ए, उनका समाज ले कहा था ही है। समाज से का ले, अपन भूतवा भेजा ना, भेजा करा भूतवा। दुनिया के ढोंगी घूमत हन गाँव गाँव कमाए बदे। बाबा, कत्ती कौनो अंदाजा ही ना आवे इनका सभे के। हम सब अंदाजा लगाए ही। हे, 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 ऐसे जानवर कर मुर्गिया ऐंठ देबे ही मर जाबा। जहरा भौजी हमरे घरे आउ जिन। आउब रे, आउब। अब मुँह ना खून देब अत्तिक तोहार हम। हम तोहार मुँह ना खूनम। हे, चला। हमरे भौजी भूत देख चली आऊ। हे, हे, बोल जिन, बोल जिन, अब जात ही हम। बहुत हमार अपमान होइ गया, तोहका से एक ना हम रोवाई दे, हमार नाम नाई बाबा। तू सही मनई के पाले परबा, रोते के भाग गया बा हिमालय फिर। चल हे, चल, हाँ। बाबा, चल। दुनिया के ढोंगी आए रहा थे। सफाई जाए जाए, अंतर गंडू। अब की ने पुरान जूता रखे रहे, आवत भरे में लागे मारे, इनकर सब कुल ओझाई चली जाए पीछे। हाँ, ठीक बाबू, अब हम जात ही ने। हाँ, जा। बड़का ओझा बना हत गन, अगरबत्ती सोलगाए के लूटत हन गाँव में आई आए। बाबू। का? एक चीज बताई। बताओ। बिगड़बा ना? नाही, अब कहूँ तुम्हें बिगड़ रहे। पता ना? हाँ। हमहिन उनका बिस्कुटवा दइ के आए रहे। हमें भूत रहा? और का? उन्हें पगला गया होई। भले पगलान है ना, जब झगड़ा भई रही मेड़े के बारे में, मारे रहन सब ना। हाँ। अब कुल मिली पगलाए भले बे। आ एन्ने ओझवा ठीक ना है ना, डुप्लीकेट है, उनका लूट के उन्हन चलो जे ही। हाँ। ना, जायद पगलाए दी। चल, आराम लागत करिए। बहुत पगला गए हैं ने। जायद, जायद, पगलाए, खूब पगलाए दी। जायद पूरा गाँव पगलाए घूमे। कहाँ बाटी हमें? अरे, तोहरे अंदर भूत हिल्या बा। अबे, हमार मुड़वा बहुत तेज ऐसे गोल गोल घुमावत बाटे, जैसे 10 किलो के पे पसेरी लाद उठबा। एक हाथ के जीभ रहा, खाए ले रहा उ बिस्कुट। आराम बा बच्चा? हाँ बाबा, आराम बाटे ही है। अबे, हमार मुड़वा बहुत गोल गोल घूमत बा, जैसे 10 किलो पसेरी लादा रहे मुड़वा सुना, हमरे। सुना, उ जहरी जवन है, मानत नाई बाटे ही है। इनके अबे एकदम आराम नाई बाटे, आजे आराम बाटे ने, भियान फिर इनके जवन है बौखलाए जाई है। तब ऐसे भूत हमरे न घरे रहे, ओकरे घरे न जाए। सुनबू पहिले, दीदी, फिर एक मंत्र मारत बाटी है, रुका, एक मंत्र और मारत बाटी है, ओकरे बाद तब ना बतावत ही है उपाय। हाँ। चला, अगर लावा, हाँ। अरे घूघाट तरे धई दाबई, गोरी गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। अरे गईली बजारे गोरिया के साथे, अरे खाई ले हे गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। भौजी गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। कहो बाबा, ई कवन मंत्र है? देख ले, टोक दिहु, बात मंत्र ही ना काम करे। लेकिन बाबा बहुत निक गाया है गाना, बहुत निक लाग है। गाना ना सब मंत्र रहा है, तोहका से कुछ पता था बा, है? हमें नहीं पता रहा बाबा। दीदी, यहू मंत्र होत है? अरे चुप रह के यू। चला। हाँ बाबा। देखा, आज खातिर इनका राम बाटे है। हाँ। अब देखा, इनकर छोड़े ना, कहाँ से जहरी जवन बाटे, ओकर ससुर, दोनों मिली माने ना कि भूत देहे बाटे है। इनका ना ले जाए के पड़े हिमालय पे। हिमालय पे? एक महीने एकदम गहन तपस्या करे के पड़े, तब जाए के इनका भूत छोड़े, नाहीं त ना पूरा परिवार पगला जात जाबा, पगला के नाचे लगबा। अच्छा नाहीं बाबा, तब लिया के जा, हमहू के चले के पड़े? ना, केहू के ना जाए के पड़े, इहे त गड़बड़ी ब्याह है। बाबा हो, हाँ? ओनहु लिया चलता नाहीं। ससुर। अरे बाबा। अरे। कहाँ ले चलिए? अरे वही उठा हिमालय पे। पागल। जेकरे भूत पकड़े ऊ जाए, मंत्र कैसे काम करे? तो हमारे छोटकाओ के लिया जाना। अरे बाबा, गार्जियन के साथे रहे के चाहिए ने। तो ससुर गार्जियन है, हैं? गार्जियन है? बोलबा, बाबा से जबान लड़ाउबा, अब्बा जवन मंत्र मारब नहीं, नाचे लगबा की रखने आए। अच्छा ठीक बाबा, ना जा। ई चाकू कैसे लीना है बाबा? ई सब हम मैंने ब्रह्मा देवता से मिला बाटे है सब। हम बाबा हो। तपस्या कहे रहे हैं, ब्रह्मा देवता आई जैसे हमरे हाथे में दे देन, कहन चेला ला, तोहरे तपस्या सब खुश होइए बाटे है। अच्छा, ये अस्त्र है वज्रबाण वाला का? अरे, पहले चलते ही बाबा। हिमालय पे, हाँ? ए बाबा, इनका कोरा में उठा ले क्या हम? बोला ससुर उठा ले बा, उनके गोड़ हाथ नहीं बाटे है। अरे बाबा, एक का सथवा लिया आया हाँ? बाबा, मैं निकला कोरा में उठाए मेहरारू उहरारू तो। अब भाई मारे लागा बच्चा होसा जब है। अब तू सब ना, तू सब जा, जा घरे में। तू सब जा घरे में, तू चला साथे हिमालय अरे, पे। कितने दिन में आई ही तब? एक महीने के समय लागे। एक महीने के समय पूरा लागे? एक महीना एकदम चपुआ चपान लाग बाटे एकरे भूत। तो कैसे पता पाओ, कैसे हाथ चाल लेब? बाबूजी, हाल चला। चाल आराम से खाए ले जब का हुआ सियार मांगा रही। दीदी, तू जा, एक महीने में आउब हम, नाहीं तो मने ना, फिर सोई से उकाई ले, हमें बहुत, अबे तक अरे, हमें ना पता रहा, तू नैहर के लबलबाही, एक हाथ के तोहर जी बाटे, जे, तोहका मना कहे रहे ना कि कौनो चीज देत खाऊ जिन। ए, ए, काहे, काहे डिस्टर्ब करत हऊ? अरे भौजी, चला, जानता हूँ ना, इनका आराम हो जाए तब यहीं है। बच्चा उठा तू। आवा। बच्चा उठ जा, बच्चा उठा। आवा। अरे बाबा, हमार हथवा पकड़त तब तो उठी। उठ जा। जब से तुम्हें मैंने देखा सनम। चला भौजी, चला, चला घरे। बच्चा आवा। बाबा रुका। हाँ बच्चा बतावा। हमरे भूत ऊत पकड़े ना आइ बे। भूत नहीं पकड़े बा? हाँ। हमहू ना असली ओझा ना होई। असली ओझा ना हो? हमरे कौनो मंत्र नहीं देखा तो भोजपुरी गाना गाय के काम चलावत बाटी है। उहे तो सुने हैं गानवा। तो मतलब काव चाहत हो तू? काव चाहत है, हमार बहुत ना, हमार ख्वाहिश रही कि हम जैसे ओझा ओझा बाबा उबा शादी करी। अच्छा। हाँ, और ना हमार बाप ला के घर में कह दे ऐसा ना, हमार आदमी है ना मोटे दिमाग का है। तू टेंशन जिन ला, अब हमसे चलते हिमालय पे लेके ना, तो वहाँ ना मैपो काम ना करे, ससुर के जौने चोटी पे लेके चलब तो होगा ना, पता ही नहीं पहिले कहाँ गए। वहाँ गीधे के अलावा ना केहू नहीं आवत। वहाँ चल के हम तू रहा जाए हो, शादी के, हमार चेला बाटे सेवा करे हमार से। कौन नहीं चेला? बाबा, हम ऐसे शादी कर, तू हमार सेवा करा। कहा था चेला पे मर्डर हो जाई है, जान लिया। हम कहते चेला ना रखब, बिना चेला के रहा भाई, हम खाली दासी साथे रहा भाई। यही में तहार भलाई बाटे है, जवन कही वही करा, ठीक बा? तहार बियाह अंत कराए देबे हम, लड़की उड़की देख के। बाबा, तू यार हमें मार देबा इसे? जब हमसे बियाह होत बा इनकर, तो काहे तू बीच में टांग अड़ावत हा? एका बतावा। बाबा, इनकर ज्यादा मोह चलत बाटे ना, इनका हटाई दे अब, हम तू रह जाए। नाही, नाही, चेला है, हमसे जवान है, पहले से हमरे लगे जुड़ा बाटे है, साथे रहे ना, तो गोड़ ओड़ मीजे अपन सभे के, खाना वाना बनाए तऊ। सही है। हाँ, और का? ठीक बाटे, बहुत बढ़िया केहू। अब चला सीधा हिमालय चला जाए, वहाँ रहवा जाए। और हमार कपड़ा पड़ा ना बराबर धोए जाए। बाबा के कोरम उठा ले क्या? ससुर कहा था ही उल्टा जिन बोल, कहा था ही अब्बे हम भुला जाए तो चेला आए हैं। तू ही तो कहा था सेवा वो करा करा। सेवा करे मतलब है खाली जो है गोड़ वोड़ के दबाव बैठ, ठीक है? अच्छा, हाँ, चला ठीक है। चला बच्चा चला।